यार, यहाँ मत बिनो, मैं कह रहा हूँ। तुम मेरे को धक्का देगा? देबे धक्का? हाँ। क्या? घर द्वार पे। ए, तो ना, यहाँ, यहाँ। हेलो my dear काका, कैसे आना हुआ आपका हमारे घर पे? सिर्फ नाती करबू चोरी, ये बोलत क्या खड़ी हिंदी है? साले नालायक, पहले ही बताओ तैं, हमरे पटौना कहाँ लिया रहे? चोरी करावे महुआ? हेलो my dear friend, तुम्हारा मुँह काहे लटका है यार? का बताई यार, गाँव पड़ी है शादी, हमारे पास कपड़ा है ना यार, और पैसो ना है ना यार। अरे यार, तू काहे टेंशन लेता भाई? अबे तोहार भाई तो बैठा है, हेलो my friend करे का है बस यार। हाँ सारे, नहीं के जौन आटे आपा तो घर बिलवा दिया नेटवर्क मार्केटिंग कह के, जौन आटे हमहू सोचता हूँ हम चला जाए। अरे नहीं यार माय डियर फ्रेंड, हमने एक नया बिजनेस शुरू कर दिया है यार परसों से। कौन सा हो? अरे यार, कुछ नहीं करना होता, केवल रात में 3 बजे उठना होता है और 4-5 बजे तक एकदम फुर्सत हो जाती है। कौन काम है भैया? अरे यार, अभी नहीं बताऊंगा, साथ में काम करोगे तो बताऊंगा। हाँ, चला हम करबे। हाँ तो ठीक है, ये लो अपना औजार पकड़ो, ये लो। ये का होई हो? बताता हूँ यार, 1 मिनट रुको तो सही। ये जौन अपने गाँव के मच्छर ना बाटेन, हाँ, हाँ। इनहीं के हम चल के महुआ बिने का है। अहो। हाँ, सोचा अगर महुआ बिन लिहा तू, हाँ। झुरवाए लिहा ओका बेचा। हाँ। अबहीं महुआ 40 रुपये किलो में बा, और सोचा इसे पचासन किलो बेच लग गया तब। हाँ यार। कपड़ा खरीद लेबे, जूता खरीद लेबे, बढ़िया घड़ी, चश्मा, एकदम हीरो राजा बाबू खान बराती चलबे। हाँ ठीक है यार, रात के चले का है फिर? आज रात के ना, हम तो कहता अबहीं चला। सारे ने क्या अबहीं कौन महुआ चुआ है दोपहरिया में? अरे यार माय डियर फ्रेंड, तुम्हारे अंदर दिमाग की कमी है। जानता हमरे आजा बाबा का कहत रहे ने? का कहत रहे? कहत रहे जौन आटे महुआ के पेड़ में जितना ही घाम लागत है ना, हाँ। उतना ही महुआ बुदुर, बुदुर, बुदुर चुअत है। तो ठीक। चला फिर देखी जौन चुआ हो बिन ली जाए। हाँ, पर किसी को कानो कान खबर नहीं होनी चाहिए माय डियर फ्रेंड। ठीक है। ठीक है, और नियम और शर्तें से लागू काम करना पड़ेगा। चला। हाँ, तो तनी घरो दुआर देख ला, दिन रात ई बगिया में पड़ा रहत है। अरे तो का करी? खाऊ पिए के कुछ ध्यान दे लिया, सुबेरे से कुछ खाए पिए ना बाटे, ये माई के महुआ रखावत बाटे, महुआ तोराए जाए मगर तू निपुर जाबे। अरे हम कहत हई रखावत हई, तबो तो सारन चोरा ले जात हैं, पता नहीं कौने बीची माई चोरा लेके चला जात। जब ई दिन रात रहत है तो कैसे चोरा ले जात हैं? ज्यादा झूठ ना बोला, बेच के तुहिन पैसो लाई ले भैया, हमका ना चाही पैसा। अच्छा, वो महुआ बेच के हम करोड़पति हो जाब ना? ऐसे बताओ बैठिया। तो फिर कैसे कह दे बाटे चोराए ले जात बाटेन? सारा महुआ चोरी हो जाता है भाई, इस समय में जान ले, कुछ पता नहीं चलती है कहाँ कैसे गवा कैसे ना। महुआ के बसंती ना बनवा ले बाटे। बसंती? हाँ, अरे उहे महुआ तो दारू शराब बनत है। अरे पगलान, यहाँ कहाँ है? बस ये रही गया है महुआ वाली दारू पिए का? हमरे पास और कौनो जुगाड़ ना बा, बहुत जुगाड़ बा। उहे महुआ बेच के तू पेन होबे, फिर यो जान ला। अब देखा, बार बार पिए पिए जिन कहा, हियाँ जा, हमार दिमाग ना खराब करा, समझत या कि ना? अच्छा चला, जौन होई के होई के, चला कुछ खाए पी ले तो, हम खाना खाए बिना बुलावे आए तोका। नहीं, खा पियब ना। अबे हम लखत हई, अगर सारन कौनो भेटाई गए ना, तो आज उनका हम कचरब बलि भी। एकरे मतलब ना जाबे तू ना? ना। खाना पानी पहुँचाए दी कि हमहू चली आई खाना पानी लेके? नहीं, हमहू ना खाई। नहीं, खानवा पनिया उहे ले आओ, बस खा ली बस, जा। ए, पहले रुका, बताओ कौन शर्तिया है? अरे यार, माय डियर फ्रेंड, शर्त यही है कि सुबह जो है 3:30 बजे का अलार्म मोबाइल में लगा के मुड़वारी रखना है, और तो और बिना चप्पल पहने जो है महुआ बीनने चलना है, और सर के मतलब सिरहने के नीचे पॉलीथीन या तसला रखना है, ठीक है? चलो ठीक है। आवश्यकता अनुसार सारा सामान अपने खटिए के पास ही रखना है। रात में उठ के इधर उधर कुकुरवन खान टहरना नहीं है। ठीक है। हाँ, बाकी काम करना है एक नंबर से। अगर आप चाहते हो बढ़िया बढ़िया ब्लेजर पहनना, टाई लगाना या बढ़िया एकदम फॉर्मल पैंट पहनना, ये सब करने के लिए इतना मेहनत करना जरूरी है। ठीक है माय डियर फ्रेंड्स? ठीक है। क्या तुम तैयार हो? हाँ, तैयार है। चलो। माय डियर फ्रेंड, तुम इसके पहले कभी महुआ बीने हो? नाही। तो यार, तुम चल पाओगे कि नहीं? चल लेबे यार। चलो ठीक है। माय डियर फ्रेंड, मैं आपको बता दे रहा हूँ, इस काम में फुर्ती लगती है, सुस्ती में काम नहीं होता है, ठीक है? हाँ। ए, माय डियर फ्रेंड, यार, मेरे सामने का मत बिनो यार, तुम उधर का जाके बिनो। नहीं यार, यहाँ ढेर कीड़ा। यार, इसीलिए हम तुम जैसे लोग को अपने पास नहीं रखते हैं। अब तुम हमारे ही पत्तल में छेद कर रहे हो यार। यार, यहाँ मत बिनो, मैं कह रहा हूँ ना। तुम मेरे को धक्का देगा? हाँ। दिमाग मत खराब करो माय डियर फ्रेंड, मैं जितना कह रहा हूँ उतना करो बस। मेरे आगे मत आओ। माय डियर फ्रेंड, इस पेड़ का तो यार सारा महुआ चुग गया। दूसरे में चला फिर बिन जाए। नहीं माय डियर फ्रेंड, हम दूसरी जगह नहीं चल सकते अभी। अभी उसमें लोचा हो जाएगा। कौन लोचा? महुआ तो मैं थोड़ा। माय डियर फ्रेंड्स, तुम एक काम करोगे? कौन काम? अपना ये महुआ ना हमारे पास इन्वेस्ट कर दो। नहीं, हम कतो इन्वेस्ट नहीं करब। माय डियर फ्रेंड, इसमें तुम्हारा ही फायदा होगा। हम इसे ले जाएंगे घर पे, सुखवाएंगे, बाजार में ले जाकर बेचेंगे, जितना जो है प्रॉफिट होगा तुम्हें ला कर देंगे। तुम चाहते हो नया नया कपड़ा पहनना, यस या नो? यस। तुम जूता पहनना चाहते हो नया नया, यस या नो? यस। तुम राजा बाबू खान बराती बन के जाना चाहते हो, यस या नो? यस। तो तुम्हें फिर महुआ हमें देना पड़ेगा। हाँ माय डियर फ्रेंड्स, अगर आपको तरक्की पे जाना है तो हमारे साथ ऐसे ही जुड़े रहिए और रोज सुबह 3:30 बजे उठिए। हाँ, 3:30 बजे उठिए, महुआ चोरी कीजिए, यही बचा है साले। अरे, दिमाग खराब है। माय डियर फ्रेंड्स, आप हम लोगों को गलत समझ रहे हैं। साले कितना महुआ चोरी करे, पहले निकाल सब, निकाल। भैया, हम एक्को ना ली, सब ओनहीं लीन हा। सब ओनहीं लीन हा कि लइया लइया बिन बिन धई आया है। नहीं माय डियर फ्रेंड्स, आज हम सो के उठने में लेट हो गए, 8:30 बजे की बजाय 9:30 बजे उठे। अंग्रेजी चलती है, हैं? अंग्रेजी चलती है। सारा महुआ हियाँ से गायब कइ देत जाता है 3-3, 4-4 दिन से, हैं? Oh no my God, oh my dear friends, क्या हो गया? अच्छा, तो तू भाग के जाता है? चला या भाई, हम बताई। अरे भैया, हम आज पहले दिन आए, नहीं क्या कहे? तो बस ये कर जाओ, ये कर जाओ, हाँ? ये कर जाओ। नहीं, चोन्नर कहे हैं। चल, तोरे बाप के लगे लिया, चल, चल। ओ, ए काका, इनका ससुर के नाती का समझा ले, बता देता है, ना इनका हाथ गोड़ तोड़ के हम समझिया देबे। का बतिया बा कल्लू? का बतिया बा, हमरे के में सारन जा जा 3-4 दिन से महुआ चोरी करता है, अब हम समझिन ना पाई कि जौन आटे कैसे ही चोरी हो जाता है, कहाँ हो जाता है, कहाँ चला जाता है। ई तो आज बहुत ताड़त रहे बैठ के, तो जौन आटे नहीं, ओए चोन्हर, दो जने भेटानन, चोन्हर तो भाग लेहन, लेकिन ये पकड़ाई गए हैं। इनका होश में कइ दिया। अरे! हाँ, पढ़े लिखे के समय आप पढ़ लिख लें, चोरी ना कराएं, ना तो ठीक होए ना। बता देते ही, अब की पकड़ पाओ, तब की मारब गोड़ सोड़ टूट जाए। चलो ठीक है, कल्लू, मैं इनका समझा दूँ, ठीक? हाँ, ठीक है ना, सही ढंग से समझा दे। तो तोहार बात रही तो लिया खियहू चलाए ना, इनका अबे तक वहीं भूसा बनाए दे। ठीक है, ठीक। करे, अरे, महुआ चोरी, महुआ चोरी करते बाटू? नहीं बाबू, हम ना जात, नहीं चोन्हर लिया गए न, हमका जबरदस्ती कहा था ना चलो, कुछ होए ना। का करे गऊ साले? अबे तक घूमती रहू दिन भर ओकरे साथ, अब चोरी करे लागू तू? कपड़ा ना तू खरीदा, कहन महुआ बेच के जौन आटे कपड़ा खरीद ले है। चोरी के कपड़ा खरीदबू चोरी के? हमका का पता चोरावे गए रहे, कहन जौन आटे बिना जौन आटे बिनते ना है। हाँ, नहीं, चोन्हर के बाप लगाए के रहन ना, बिनते ना क्यों का? जेके वो बिने ना, ऐसे महुआ सस्ता है का कि छोड़ दे? तो फिर कपड़वा खरीद दे, फिर हम ना जाब कतो बिना। मतलब कपड़ा ना खरीदे तो चोरी करबे जाए दूसरे के महुआ बिनबे, हाँ? हम चोरी ना करे जाते, हमका पता ना रहा। पता ना रहा। कहाँ बाटेन चोन्हर? पता ना कहाँ भाग गए, हम पकड़ा गए तो। रुका तो नहीं होगा, आज हम सही कह देब ना, काहे परेशान है? अब आज के बाद जाए जो ज्यादा बता देता ही। ठीक है। ना तो आप बोकला निकोल दे, यो बता देता ही। कपड़ा ना खरीदे, तो महुआ भी नहीं चोरावे के आए। अरे नालायक, पढ़े लिखे ना है, घूमत क्या दिन भर? ओकर हम इनका चोन्हरो सही कह देते हैं। साला अपना बर्बाद हो गया, हमरो लड़के के बर्बाद करता है, अपना घर दुआर पे। ए, चोन्हरो, हियाँ, हियाँ, हियाँ। हेलो my dear काका, कैसे आना हुआ आपका हमारे घर पे? ससुर नाती, करबू चोरी, ये बोलत क्या खड़ी हिंदी है? साले नालायक, पहले ही बताओ तो, हमरे बेटौना कहाँ लिया रहे चोरी करावे महुआ? अरे नहीं माय डियर फ्रेंड काका, हम उसको चोरी कराने नहीं ले गए थे। साले हाथ हटा, हाथ हटा, तो कहाँ लिया रहे? उसको नया कपड़ा दिलाने ले गए थे। दिवाऊ? अरे नहीं माय डियर काका, उसमें बीच में लोचा हो गया, नहीं तो कल ही सफारी सूट सिलवाता। सफारी सूट? तो पहले सही बोल, सही बोल। ई का बा? साले खड़ी हिंदी बोल के अंग्रेज है का हम? हैं? अरे ना। तुम्हारे अंदर है क्या मुंह दांत में तो आएगा, जान ले। अरे नाही यार काका, नेटवर्क मार्केटिंग में कमवा करत करत ना, ये माय डियर फ्रेंड बोले के आदत पड़ गई है। ये भी न तो सबको ले जानत हो, जमा करा करा जानत हो, भाग ले रहो 6 महीने घर छोड़ के, ओकरे बाद अब आए बैठा सबको भरे खेत बेच बेच के। नहीं माय डियर काका, फिर माय डियर काका, मुंह ना तोड़ देता हूँ, जान ले, तो सही बोले। अरे यार काका, तू तो जौन आटे बिना सोचे समझे यार चोरी के इल्जाम लगाई देता है का यार। चोरी? कल्लुआ उनका पकड़ के हमरे साथे लिया के रहा। कहाँ लिया के रहा? हमरे घर आ और रहन लग के रहन है। के था भी? जौन महुआ चोरवा के चोरी करे के रहू, और रोज तू चोरी करे को बिनत क्या महुआ? यार माय डियर काका, एक बात सुनिए आप, अगर हमको चोरी करना होता तो हम रात में जाते, दिन में क्यों जाते? अरे चाहे रात में जा, चाहे दिन में जा, का तोरे बाप को पेड़वा आटे लगावा? नहीं माय डियर काका, मेरे बाप का नहीं है। तो फिर चोरिन तो भाई हूँ, चोरिन तो भाई हूँ। अरे यार काका, जौन है देखत है, चड्ढा बनियाइन में बीतत रहन, हमके महुआ बीन के अबकी जौन है झुरवा बेच के बढ़िया जौन है एक एक कोट पैंट लै ली, टाई लगा के बढ़िया I card टांग के चलब ना। हाँ, फिर दूसरे के लूटा ना, उल्लू बनाया, साले चोर। यार माय डियर काका, चोर तो मत कहिए, यस। माय डियर, माय डियर ना कहना, आपके हम सही से तो लाल कह देब ये गलवा, क्यों जान ले। साले काल के चिरैया हुआ है, मराठी बोल, हमरे आगे पैदा हमें के अंग्रेजी भूकत क्या है? अरे नहीं यार काका, तुम समझत नहीं ना यार। नहीं, हम समझते ना कुछ है। और आज के बाद हमरे बेटवा के अपने साथे और कतो लिया जिन जाकर देख लेन तो जान ला ठीक होए ना। अरे यार काका, यार मित्र हन। यार मित्र ना बहन, तू चोर है, वो चोर हम बनाओ चलता है तू। ए काका, अब जबान संभाल ले, बता देते, चोर चोर ना कहे, बता दिन, का चोरा यही तो है, का चोरा यही। साले के के ना तू चोराए बाटे, के के 5000, 8000 ला ले रुपया, भाग गए 6 महीने घर छोड़ के, भुला गया वो दिन। माय डियर काका। फिर माय डियर का? मतलब हम चोरी ना कह रहे, सब जौन आटे हमरे लगे लाला इन्वेस्ट करत रहे, जब कंपनी भाग गए तो हम का करे दी? तो वही कंपनी में तू रहे, जब कंपनी चोर निकल गई, तू चोर भया। अब देखा काका, ओवर होता है। ओवर होता है, हम जानते हैं, लेकिन आज के बाद ना उनसे बोला, ना उनके साथ अलग घूमे का, तो ना तो हम जान ला, बोकला निकोल देब, जान। ओके माय डियर काका, नो tension. Okay, okay my dear काका, ओके। साले अंग्रेजी छोड़ दे, का बोला मैं लाल कह दे, बता देता ही। नालायक।